राम राम भइया, जय अवध जय अवधी। हम हई आशीष शुक्ल और आप देखत हैं शुक्ला जी वाला यूट्यूब चैनल। आज एक ठू और अवधी किस्सा के साथे हाजिर हन। किस्सा के शीर्षक है जी सरकार। किस्सा के मर्म का है, वो आप सब खुदे समझें। ना समझ पइहें तो कमेंट मा बतइहें, तो अगली वाली वीडियो मा हम ओकर मर्म आप सबका जरूर समझाइब। एक सेठ के खाना बनावे वाला एक भंडारी रहा। उस सेठ के बज्र चापलूस रहा। एक दिन सेठ कहिन, "भंडारी, बैगन से बढ़िया कोनो तरकारी नाही।" भंडारी कहिस, "जी सरकार, यही के ताई तो वहके सर पर भगवान ताज दे देहे हैं।" सेठो कहिन, "हाँ भाई, सही कहो।" एक रोज सेठ हचक के बैगन के सब्जी खाइन और पेट खराब होइगा। अगले दिन कहिन, "भंडारी, बैगन भाटा से खराब कौनो तरकारिये नाई है संसार मा।" भंडारी कहिस, "जी सरकार, यही मा कौनो गुने नाई होत, यही से तो बंगाली लोग यही का बेगुन कहत हैं।" सेठ कहिन, "वह रोज तो तू बैगन का बड़ा गुन बतावत रहो, आज अस कहत हो, का बात ही?" भंडारी कहिस, "जी सरकार, वह रोज आप बैगन के तारीफ किहिन तो हमहू कह दिहन, आप खराब कहत हो तो हमहू खराब कहत हन। अरे हम आपका नौकर हन, बैगन का थोड़ो हन।" तो भइया, मर्म वर्म जौन होए तौन आप सब समझो, ना समझ पाओ तो कमेंट बॉक्स मा बताओ, फिर आगे अगली वाली जौन वीडियो मा आप सबसे मर्म साझा करब। तो भइया रखित है, अगर कहानी पसंद आए हो तो शेयर कर दियो। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवधी।